बतावा ससुर का जनी कहाँ चला गएन? जब बारात निकले के समय हो तब ससुर नहाए धोवे लगी। दुल्हा हैं, दुल्हा गाड़ी है ससुर। कहाँ गएन? आए? रह जावत ही। का रे सरवा चभनुआ, ये का करे बैठे रे? तोका नहाए धोए के नाहीं ससुर के? ये तो कह बाबू, हम नहाए वहाए न पाउब। ठंडी में मार बिया फान दे, का जनी कैसे नहाई? ससुर नहाबा धोबा ना, जवन है बराती देखी कहीं दुल्हवा सरवा खरुआ बा। चल जल्दी नहाए। हम ना नहाब, चाहे जवन कहा। नहाबा कैसे ना? ए टिनिया, आई हियाँ आउ ते, एका ले चल सारे जबरदस्ती नहावा। हम ना आउब। आउ ते काहे सरवा? हम ना नहाबा, हाँ, हाँ। नहाबा। हाँ, ये। अरे बचा ले। अरे, अरे। हे देखा, ए हम ठंडी में नहवावत रहे, रस्तौली से मार दी तोला रिगेन, जैसे लागत उनका पत्थर से मार दिए। हे बाबू, बाबू, उठा हो। ये क्या है? खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।